दादो हमरे जौने समय मर गया, इनके जेब में पैसा एको रुपया है ना, कौने हिसाब ते रही कराब इनके। ए माफिया, माफिया। अरे ओबी। का हुआ बाबू, चिल्लाता है तू इतना जोर से? कहाँ उफर पड़ा था 3 दिन बाद बाबू के तेरही का? अरे घर में काम करत रही, साफ सफाई में लाग ही। साफ सफाई करता हा? हाँ बाबू। अरे कुछ इंतजामो करबा पैसा कौड़ी के? इंतजाम बाबू? अबे पैसा कौड़ी के। बाबू अब हमरे लगे कोनो इंतजाम ना ना बाबू, तुहिन देखा, का बताई अब हम। हम कहाँ देखबे हियाँ आई? एक काम करा, तू जा केहू व्यवहारिक से, अपने केहू मित्र यार हो तो जाके लेके आवा कुछ पैसा कौड़ी अपने संपर्की से। अब बाबू हमरे संपर्क में केहू है ना है। केहू हइये ना ना? ना है बाबू। कैसे करी बतावा? अब बाबू का बताई हम, अब तुहिन कहूँ देखा। अरे हम तो यहाँ किरिया बैठा ही। अब बाबू हमें लगे जौन पैसा कौड़ी रहन हम अपने सड़ुआइनी के बियाह कइ देहेन। बियाह कइ देहा? हाँ बाबू, वहू तो जरूरी रहन सड़ुआइनी के बियाहवा। हाँ, वो तो बहुत जरूरी रहन। यहाँ दादा टांग लटकाए रहेन, उनके तेरही के रहन, ई ना जरूरी रहन। और जाए जाए सबके खिया गाँव समाज काव कहे, काव थूके गाँव समाज। गाँव समाज अबे काव कहे, आर पड़ोस की बाबू के तेरही ना कह पावत, हाँ। आर पड़ोस गाँव समाज थूके ना मुँहे पे, जाए जाए टहर टहर सबके खिया खाए आहा। अब अपने बारी आए आहा, ना खुआउबा तो काव कहिए सब। अब बाबू जेका जोन कहाए खोए कहाए, जेकरे पास पैसा रहे खवाए, जेकरे पास ना रहे ना खवाए। अब हमें लगे ना, ना हम तो ना खवाउबे। अरे तो भैया, आर पड़ोस वाले, गाँव समाज वाले काव कहिए कि देखत आ जेबी में पैसा वैसा बना देखते हैं, वही कहिए कि बाबू के तेरही नहीं कह पाए, थूक गई है यहाँ सब यहीं मुँहे पे। बाबू तुहिन कुछ जुगाड़ लगावा। हम जुगाड़ लगाई? हाँ बाबू। अब हम हियाँ बैठे आई तो कौन जुगाड़ लगाई? देखा कहूँ जाए वाए के। हम कैसे जाइबे? हम एका छोड़ के कहाँ जा पाऊ? एक काम करा। हाँ। इन बाबू के इलजवा में से 5000 बचा के रखे है ही। बताओ, बाबू के इलाजे में से 5000 रुपया बचा के रखे, अगर वो 5000 ना बचाए होते तो बाबू तो और 15 दिन जीते। तो यार 15 दिन जी के और का कइ लेते हैं? का करबा तू उनके तेरहिए कइ के? का कइ लेबा? लेकिन करब तो जरूरी है तेरहिया। जा तोहार यार मित्र कहूँ होए, पड़ोसी होए, उनसे मांग ला जौन पहचाने के जहाँ काम धंधा करत होबा। बाबू अपने सड़ुआइनिया के बियाहवा मा यार मित्र गाँव देश समाज जितना रहे सबसे पैसा मांग चुका ही बाबू। अरे सारे सड़ुआइनी के बियाह के तहाँ सबसे पैसा मांग ले, यहाँ देखत हा बाबू तेरही पड़ी है, उ सामने ओकरे पैसा नहीं इंतजाम होता तो ठीक है, अब चलता ही हम दो चार 10 बिस्सा जौन है बेचब। अरे तो बाबू चला गए हैं ऊपरा, का चाहता हमू तू पिछुए पिछुआ चली का उनके? अब पिछुआ पिछुआ चली या न चली, लेकिन अभी लाग गा है कि यही लगते अपनो तेरही और तोरो तेरही कइ दी, नहीं तो तेरहू न होए। अरे तो बाबू जौन हा तू तेरही करबे हमार सबके? अब बेचत ही पैसा मिलत है, लगते सबके तेरही कइ देत ही। बाबू यस करबे घर दुआर छोड़ के चला जाब नाराज हुई के बताइ देती। तोरे सारे चले जाए ही फायदा है। नाराज हो जा बाबू, एका बताइ देती घर दुआर छोड़ के चला जाबे। काम करा, तू चले जा तो ठीक है, और जा वहीं अपने ससुरारी में रहा, यहाँ ना आया। तो ठीक है बाबू, हमरे हिस्सा के को जमीन जायदाद बेचा ना, हम अपने हिस्सा के सारा जमीन जायदाद बेच के जाती अपने ससुरारी वहीं रहबे। अरे सर, मारा से एका देखा चूतिया घोड़ी का। यहाँ बाबू के तेरही के बात आई तो जमीन जायदाद बेचे से रोकत है, और ससुरारी के देख बारी आई तो कहत है सारा चला हम बेच के ससुरारी चला जाई।